पेंट करी थे साला, पेंटवो नाहीं होत है, पूरा पेंट दुई तीन डिब्बा खतम होइ गा, साला पेंटवो नाहीं होत है। इतना देर से रगड़ित रगड़ित हार गएन, दुई पेंट खतम। ओ बहरू, कहाँ बहरू? का भैया? अरे यार, तू हियाँ का करत हो? अरे चौकी पेंट करत रहे भैया। अरे दादा, चौकी नवा लाए हो यार? नवा लाए भैया, सखुआ के लकड़ी क हुआ है। सखुआ के लकड़ी के ले आए, अरे कहिया मार दियो यार तू? अरे जंगलवा में चले आए रहेन। बे? हाँ। अरे यार, हमें पता ही ना रहा बाप, हम तो तुम्हें हेरत रहन गौवा महियन और सब कहीं न कहीं चौकी नवा लेके आओ भैया, वो पेंट वेंट कराव जात है। के बतावा? अरे उन्हीं बताइन है, चट्टे काका बताइन है भैया। तो वह हेरत रहन हम तुम्हें यार, चले के रहा तनी बराती आज हो। क्या करिए? बरतिया गाँव में नाहीं जाबो आज? आज ओझा महाराज हियाँ है बरात? हाँ, ओझे महाराज के तो बराती तो जाए के रहा आज यार। तो तू हियाँ बाज हो, मने किरिच उरिच बनाए खुआ से कुल घूमत टहरत हैं। अरे भैया, चौकिया पेंट कैली। अच्छा। चली। हाँ, और बताओ का हाल है? और ठीक है यार। अरे चौकिया कहूँ मिले तो हमहूँ तनी दवाई दो बहुत। लकड़िया दवाई देबो ही जंगलवा में से, चलो ले आओ। अच्छा। और का करी हो? जंगलवा में मिलत है, सस्ता मिली। वहाँ सब पुलिस रहा तो पास कराई दिया चोरी पे। पुलिस उलिस के बारे में ना, हम भैया बहुत डराए थे, बहुत कमजोर आदमी हैं, पुलिस उलिस से कहूँ मरवाए ना दियो ले जाए दादा। अरे कुछ ना है, देखो हम लेके आए हैं, पढ़ी वापस बनवाए हैं चौकी, तो पेंट कई थी, काल ना तो बात आवत है। मजबूत तो है चौकी। अरे बहुत मजबूत है, चाहे जैसे पहल लियो ना ही खत्म हो। हाँ, तब ठीक है। और का, और बताओ का हाल है? आओ सब ठीक है भैया, अपन ठीक है? कहाँ रहे हो? अरे हम रहन गाँव में, तुम्हें बहुत देर से हेरत रहन। नहीं तो हमें चौकी उकी कर दम, बढ़ावा गवा का रुपया रुपया दे दिहन सार, 800 रुपया मांगत रहा। बे? हाँ। ये बहन चोदे में लूटे के ऐसा ही लगन चलत है, बेड वेड पाए रहत हैं तो चौकी देखिए मर्दे यार। है तो का? ऐसे नहीं तो ठीक है, कई लियो और का पेंटवा कई लियो। हाँ, कई लियो हम। पेंट कहाँ जात हो? अरे हम जानी जात रहन, वही चट्टेन काका के लगा जात रहन। तो चट्टे काका तो हुआ है, बरिया गोड़त है प्याज। बे? अब हमार काम बहुत ज्यादा रुका रहा भैया। हाँ भाई, हमें तनी काम रहा उनसे। अब कवन काम रहा? बिजी हो जाबे ना करबो लेके, अब बुला के लेके चली जाओ। नाही, चलो चली थे, रख दिए भाई, ये तो पेंट कर भाई। अरे तो, अरे बदिया में गरिया उरिया ना भैया। अरे नाही गरियावा जाए यार, चलो। चार पेंटवा बुलाए लेके ना नाही, सुखाई दो पेंटवा, चलो चला जाए, तहार काम हो जाए पहले। अच्छा, चलो ठीक है, ठीक। चलो। चलो जब देखा जाए, सोच रहे हम पेंटवा हम कई ली, तब चली। चलो भाग जाओ, रहाई दो यार, अब जो पेंट कई ली तब चला जाए। यार तुम्हें अब हम कहन ना कि ना करो, ना जाओ भैया। अरे चलो होई जाई यार, का करियो, पेंट होई जाए। कहत रहन कि ना चलो, अब तू कहबो हमार नुकसान होइगा, लेकिन अब तू माने हो ना, बुलाए लेके फिर आए वापस। अरे नाही, हम सुन ला पेंट कई ली। हाँ, तू का कहत रहो, बताओ। अरे हम कहत रहन ना जाओ, लेकिन तू लेके चला आए हो, अब हम का कही तुसे? बताओ, बताओ, कौन बात है, बताओ। कही देबो? बताइए तो पहले कौन काम है? अरे गुस्साबो यार, नहीं गुस्साबो, गुस्साबो ना भैया, बताओ का। अरे चट्टे काकस काम रहा, लेकिन अब सैजिया तहारो ऐसे है, सैजिया। हाँ तो बताओ, उनके लायक नहीं तो हमरे लायक तो होई। बताओ भैया कौन काम है? का बताओ? बताओ, अपन यहाँ काम छोड़े बैठा हन। गुस्साए ना जाए भैया, ये बताए दी यार। ना गुस्सा, ना गुस्सा। आज जाए के रहा बराती। हाँ। तो कुछ ऐसन काम है, कहूँ गुस्सायो ना, भगायो ना। अरे नाही, भगाई का है यार? करे लायक, तोरे लायक है कमवा वो। हाँ, हाँ, बताओ। कही देबो? हाँ, कही दे, बताओ, बताओ। अरे यार, जाए के रहा बराती आज रहा। चाहत रहा हम एक ठो जोड़ कपड़ा यार। हैं? कपड़ा हम दे पइबे? तब का करे यार, हम तो बहिने से कही थे भैया, कपड़ा हम न दे पइबे, बापा हमार हमें बहुत बोलत है भैया। तो यार खाली ऐसे साथे रहत हो, कहत हो जौन काम लागी जौन हमसे ले लिहो, आज हम आए नहीं बहुत, आज यार बारात जाए के भैया। अरे यार तू जाके चट्टे कपड़ा दियम भैया, वो आज तक राउंड भाउंड के रखे हैं, दिया नहीं के कपड़ा। बताओ हम कहाँ से कपड़ा दे दी? बप्पा हमार वैसे बहुत गरियावत रहे हम। तो हम का करी यार, बप्पा की, मने हमरे खरती अपने बप्पा के ना पटाए सकत हो? तो बप्पा के बलाई था और का? ओ बप्पा! बलाई लो। अरे आओ, ये आवा है, सुन लो भाई। अरे, अरे हमें ना बताओ। अरे तुमका काहे ना बताई, आवत है। सुनो, का कहत हो? का भैया? आए नहा तनी दादा कपड़ा मांगे ऐसे तो वो कहा कपड़ा मांगत है बप्पा ही? बप्पा से पूछ के दे, बताओ हम दे दी थे कपड़ा तो ना अपने बप्पा से पूछी थे, अपने बप्पा से। अरे कौनो दे दी थे चट्टा नाव के आदमी लड़का का यहाँ। अच्छा। अरे कौनो में लावा है कुल सब कथरिया पथरिया एक बहा दी सी और तनी एक तनी बीड़ी की सिगरेट जो हम कपड़ा में फूंक दी, मैंने बताओ हाथ 2 कुंटल मसूरी बेचा तो काम करती। अरे दादा। और वही, वही और चट्टे भी बप्पा कपड़ा वो ना दी। 2000 रुपया लेके गवा है जो है। और यार आज मंगनी बिहार आता है जो है, भैया हमें तो पैसा कौड़ी ना है जो है, समझो? जाओ यार, यार, यही में हमें ये मेरे साथ क्या हो? अरे तो हमार चट्टे भी कपड़ा वो ना दी नहीं। क्या? अब तो हो जो है, मंगनी पर जाबो हुआँ हीरो बने का यहाँ जो है, अब कह नाहीं पाते उनका फलाने बाबू का खरीद दिए। तो हुआँ जाई। इतना सुनाओ ना, एक जोड़ कपड़ा, पता नहीं कितना तोहरे लड़को कपड़ा दिया नहीं, पहिर पहिर गवा है। आज हम बराती जाए ना भैया, हम कपड़ा न देबे, जाओ। न देबो? हाँ। नाहीं दे, तब जा भैया। आजकल लड़के बने हीरो और घरे कपड़ा है ही नहीं। हाँ, तब भैया जा बाबू। बहुत बेकार आदमी है, मना कहता कि पकड़ मारी, अपने बप्पा के बलाए लिहो है जो। हाँ, थोड़ा किरेक टाइप के हैं। तब वो सार यही मेर बलाए के फोकट में है ना। तो हमें का पता यार, जब बनते हो ना दिन तब ना देबो। अब चलो लीलामी के खरीदवाई दी तो का भैया, वो का बताई दी लीलामी में, का हमारा कपड़ा उपड़ा धोबे ना है। लीलामी के आज तक के हैं, हॉटस्पॉट कबो जिंदगी में पहले ना है, लीलामी के पेशाब कइ दी थे, इसे बह जात है, लीलामी के ना पैरब जाई थे। चट्टे यहाँ चला जाओ, देख लो चुप्पा, हमरे बप्पा से ना बताओ, चट्टे रखे हुए कपड़ा, ओका धोआ प्रेस कइ दी। अब का करी हो? क्या बात, 56 टका लखारन है जो है, तब का मंगनी मांगे आयो है? तो मने यार, मंगनी हम दी थे, तब मांगे आए हैं कि वैसे आए हैं मांगे? हम भाई हम दिया हो। अंग्रेजी पियला था, बाप कोट मिले, 2 कुंटल मसूरी बेच के कपड़ा ले आए, बड़की ठीक है, तो जा खरीद ले लागे। अरे, हमने खाली चड्ढी दी सा, और कुछ नहीं दी सा। अच्छा। अब कोई खाली कच्छी उधार दी सा। तय है। बापा पूता मिलके घर आए हैं तो बड़ी जलील करी, और ठीक है, और का। जाए, मांग ले भाई यार।